जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार के साथ। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के नगर निगम में 100%, नगर पालिका में 40% रहा स्कोर। अखिलेश के स्कोर 0% रहा नगर निगम में, तो 15% नगर पालिका में। रोक के बाद विजय जुलूस निकाले पे तीन पार्षदन पे केस। कानपुर में एआईएमआईएम, भाजपा और निर्दलीय पार्षद पे कार्रवाई। 17 नगर निगम में भाजपा के सरकार, पालिका के 80 और पंचायत के 180 सीट पे कब्जा। गाजियाबाद में मेयर पद पे भाजपा के बड़ी जीत। उत्तर प्रदेश में आजम खान के किला ध्वस्त, स्वार बिहारियन, 42 साल में पहली बार परिवार से कौनो विधायक नाय, 55% मुस्लिम वोट बिखरा, नवाबन के एनडीए के सपोर्ट। गाजियाबाद में 25 सिलेंडर ब्लास्ट से तीन घर ढहि गएन, फायर ब्रिगेड के चार गाड़ी 2.5 घंटा में कइसो पाइन काबू। 544 नगर पंचायत चुनाव के रिजल्ट कल आए, जेमें 180 पे भाजपा की जीत, 75 पे सपा, तो 29 पे बसपा। मेरठ में मंत्री दिनेश खटीक की बहन चुनाव हारी गई। सपा सात मेयर सीटन में बसपा, कांग्रेस और एआईएमआईएम से भी हार गए। गाजियाबाद, आगरा, वाराणसी में भाजपा के लगातार सतवीं बार कब्जा, सवर्ण बनेन भाग्य विधाता। 17 निगम में से छह मेयर सीट पे लगभग 1 लाख के ज्यादा अंतर से सपा और बसपा को हराया भाजपा ने। शाहजहांपुर को मिला पहला मेयर। लखनऊ विश्वविद्यालय में आर्ट्स कॉलेज के छात्रावास पे पथराव, खिड़की के शीशा टूटा, बाल बाल बचा हॉस्टल के छात्र, शोर मचावे पे हमलावर भागे। बुंदेलखंड में चला मुख्यमंत्री के जादू, नगर निगम में प्रचंड जीत, 18 में 13 नगर पालिका पे 45%, नगर पंचायत में खिला कमल। बरेली में चार नगर पालिका, 15 नगर पंचायत रिजल्ट, कैबिनेट मंत्री धर्मपाल, सांसद धर्मेंद्र कश्यप के क्षेत्र के नगर पालिका, दोनों नगर पंचायत में भाजपा क हार। नगर पंचायत के 50% सीट पे निर्दलीय जीतन, दुई सीट पे भाजपा को मिली विजय, बसपा के सुपड़ा साफ, दुई सीट पे सपा जीती। सात थप्पड़ खाएन, लेकिन पत्नी चुनाव जितवाए देहन। जी हाँ, दूध से नहाए वाले बसपा प्रत्याशी की जमानत जब्त। आगरा में सास बहू की लड़ाई में केहू तीसर मारी के बाजी। चित्रकूट से प्रशंसनीय खबर, बंदूक वाली माई, बीहड़ के लड़कियन में हिम्मत भरत हुई कहानी। अनजान लड़िका खाली माई कह दे रहा रामलली, ददुआ के 12 डकैतन पे कुल्हाड़ी से कह दे रही वार। आजमगढ़ में धरी रह गए भाजपा के सारी पैंतरेबाजी, 16 निकाय में मात्र एक सीट पे सिमटी, अपने चक्रव्यूह में उलझ के रह गए भाजपा। बहराइच में भाजपा नानपारा नगर पालिका में निर्दलीय जीता, छह नगर पंचायत में तीन पे सपा, दो भाजपा जीती, एक पे निर्दलीय जीत। उत्तर प्रदेश में कोरोना के 609 एक्टिव केस, लखनऊ में सबसे ज्यादा 73 सक्रिय मरीज, पिछले 24 घंटा में 73 नया पॉजिटिव केस देखे को मिले। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग होई तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।